अरे अंधरा, खड़ा हो। कौन है रे? कहाँ बा खजाना? अरे राजा, तोका ना देखात बा, यह बा खजनवा। महाराज की जय हो, महाराज की जय हो। जयकारा कम लगावा, चले का जंगल में हेरे। रानी का? रानी ना चले के बा, खजाना हेरे चले के बा, खजाना खोज करे। सोना? हाँ। चला। पहले आवे दा, अन्हरा के बुलाइए, अन्हरा आइए तबे चला। ठीक है। आओ इधर। ई साला इतना अनियरवा में बोलाइ ले बा, राजा ना, ई रानी बने। कनी का बोलाइ ले साला, हमका कनी का करे। ए राजा रानी, गेटवा खोला। सारे अंधरा, गेटवा खुला, चलावा ना, टकिया में गोली दाग देबै। ए रे अंधरा, जल्दी आ, सारे देर होत बा खजाना खोज करे बिना। अबे सारे, और कौन लूट ही है? ना, केउ ना लूट पाए, राजा के माल है, ऐसे ना जाए दे। अरे अंधरा। ए देखा सारे का, एकरे साथे आई खजाना हेरे, ई हमका रोवात बा रजुआ साला। अबे चलते इनका बताई थे। No, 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 no. मैं तारी गो भाई। तेरी अंधरे गोली मारी राजा हुआँ हियाँ। अरे अंधरा, कहाँ से देवलिया कूदत है यार? चौखटवा समझे कूदत रहे। चौखटवा ना, चले का खजाना खोज करे। इतना अनियारे में कहाँ खजाना खोज करे चल रहे? अरे अन्हरू, दिन है कि रात के आ रहे यार? ए, रात या चारों ओर देखत ही, रात देखा दिया, तू कहता दिन है। अरे अन्हरू, अब की मार पाए कहीं अखिया फूट गए। चल सारे। चलो। राजा की जय हो, राजा की जय हो, राजा की जय हो, राजा की जय हो, राजा की जय हो। चुप रहा ना, एक एक कंटा मारब। राजा की जय हो, राजा की जयकारा न लगाओ, पहले चल काम कर, काम पूरा होइए तब जयकारा लगाई। रात की हम जाबे, खजाना चोरउबे, राजा का एक्को न देबे, रात की लइके भाग जाबे। का कहत है रे आय? ते राजा के एक्को न देबे खजाना खोज करे के बाद आय? नाहे, हम कहाँ रतिये काहीं लइके भाग पउबे, तोहरे सथवा लइके चलबे ना। अरे अंधरू, हम तोहरी खान आंधर ना आई ना, जो कनवा से ना सुनबे। अरे हम उड़त चिरई के मार दीत है, तू का जाने? हम भागत कबूतर के मार दीत है। चला सीधा खजाना खोज के ना, तब कब मारब ना, तब की कनवो से ना बहिर होइ जाबे। अच्छा, चला, चला जल्दी से। महाराज, हमरे लैट्रिन लागत है। एकदम चुप रहो, ओका सी ले, जब तक खजाना खोज न होइ जाए, तब तक लैट्रिन बंद। चल रे अंदर। अरे सारे अंधरा छोड़ दे, अंधरा गिर पड़ा। अरे, कहीं मुँह पे जाता नहीं। अरे सारे अंधरा पकड़े रहना है, तू खजाना खोज ना करे, महाभारत की खोज कर दी। अरे, महाभारत की खोज ना करबे। चल। हाँ? मैं तारी गो भाई। जंगलवा में यार का महकत है, हमका लागत ही खजनवा बा का। ए राजा, हियाँ आवा तो रच के। करे साले, अंधरा कहाँ गा? अंधरा के हमका ठेका दे यार, जहाँ छोड़ देते हैं गिर जाता है। बात कम, काम ज्यादा, ना पेला भैया बे आधा। जा है चला काम करा। जाता ही। अब तू का करते? तू भाग। साले बकवास करे आ, अगर आज शाम तक खजाना खोज ना भय ना, तो ओका सबका खोज देब हम। राजा के बुलावत ही आवत ना बाटे ना भाई, एक खजाना लग भाग गया तो कहीं गद्दारी कइ दे। का रे अंधरा, हियाँ ते का करत है? ये खजनवा मिल गया सारे, जा महाराज के बुला के लाओ। चलो। राजा खजाना मिल गया, राजा खजाना मिल गया। राजा, राजा, अंधरा खजाना ढूंढ ले। अंधरा खजाना ढूंढ लिस? हाँ। हमका लागता अंधरा के फोटो अब अखबार में छपावे के पड़ी। बहुत लागता। चल पहले। चलो। अरे साले, तेनहन 20 साल से हमरे साथे है, अब तक खजाना खोज ना कर पाए। अंधरा का आज लइके आए, देख खजाना खोज कइ लिस। हमसे अंधरा थोड़ी आई, वो अंधरा है सा। अरे तो अंधर बाद खजाना खोज कइ ले, तू सब ना कर पाउबे? नाकी लासूंगी सर। चल देखी पहले सही सही करे, बस झूठे। चलो। अरे अंधरा खड़ा हो। कौन है रे? कहाँ बा खजाना? अरे राजा, तोका ना देखात बा, यह बा खजनवा। अरे सारी खजाना अटक लैट्रिन अबे। ऊ खजाना खान महकत बा ऊ। अरे अंधरू, हम जानत रहे तू आन्हर होई के कैसे खजाना खोज कइ लेब्या। तू जिंदगी भर लैट्रिन के खोज करे, उहे करब्या। अब तेनहन दूनो मिला कैसे देखे रहे जो हम बताए खजाना खोज भय बा? अरे हमसे देखे ना, हमसे चिल्लात भाग गए हैं। चल के सीधा खजाना खोज कर, नाहीं तो अगर आज अवकाश तो ज्यादा होत बा, चल। इतना मेहनत से खजाना हेरे, कहा तहाँ हगा, अकेले अकेले रजवा लूटे का? हमका तो लागत है। चल तई सथवा देखित है। हे बे, रुक। इस खजाना खोज ना हो पाए। रुक, हम पहले नक्शा बनावत है। बनवा। बैठ। उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। चार दिशा होइगी। मान ला हियाँ बीच में खजाना रखा होए। ठीक है। चोर एकी आए तबो न देख पाए, एकी आए तबो न देख पाए, एकी आए तबो न देख पाए। एका लूटे के लूटे? राजा, रुका, हम बतावत है, तू समझ ना पावत है। अरे अंधरू, तू का बतइबे, तोका देखा बा नक्शवा? अरे, हम दिमाग में सब नोट करे, तू बतावत है हम कैसे। बताओ अंधरा, तीन बताओ। देखा राजा, ई तहार मेहरारू लूटिहैं, ई वाला तहार लड़का, ई वाला तहार रिश्तेदार लूट लिहैं, ई वाला तहार बाबू। और राजा का लूटिहैं? राजा माँ घंटा लूटिहैं। क्यों रे? माँ नमोय ना बता लूटिहैं। अरे अंधरू, तू सबका गिनाए दे और तोहरे सामने राजा बैठा है, इनका ना गिना पाया। कहाँ राजा बैठा है इतना नियरवा? क्यों रे? एक अंधरा भेज, भेज जहाँ से आए बा, भेज। भेजा बे, भाग, भाग। अरे हमहिन खोजब, चला तो हमरे सथवा तू सबे। चल। चलो। राजा कानी कहाँ पहले भाग जाता, या खजाना सुरंग पाइए, या हम खजाना सुरंग हेरत है, तैसे भाग जाता कानी कहाँ। राजा, यहाँ बे। हे बे, अंधरा बोलावता, जा देख। ठीक है। का बे? राजा आई गया? नहीं, हम दो मिला आए। जा सारे राजा को बुला के आओ, तू पागल है, जा। हे राजा, तोका बुलावत है। हमका बुलावत है? हाँ। कुछ हेरे बा कि नाहीं? पता नहीं ना हमको सबका। चलो। अरे अंधरा, अब की का हेरे? राजा, तू जो भागे चला जात रहा, देखा दुई सुरंग हेरे, देखा। क्यों रे? मैं तारी हो भाई। अरे राजा, इतना काहे मारत है? खजाना के तो खोज करे ही। अरे अंधरू, तू खजाना खोज करे है कि दूसरे के नाकी में अंगुरी डारे है यहाँ? क्यों रे? अब की खोज लेबे ना। चल, अब की आखिरी मौका। हाँ। ए राजा, हमार मेहरारू हेरत होए, इतना रात होइ गई बा, अब कहा खजाना उजाना ना हेर पाऊ, खजाना का तेल ले। क्यों रे? तेल लेगा? पहले बताओ, खजाना हेरबे कि जाबे? जाबे। खजाना हेरबे कि जाबे? खजाना हेरबे। क्यों रे? हे बे, हे बे, देख राजा पेल पेल अंदर खजाना हेरवावता, हमरो मेहरारू फोन करे रे। हम राजा से कह देती हम ना जाब घरे। हमरो मेहरारू फोन करे बे। अरे बाप रे। अरे अंधरा, कतो तो हेर दे खजनवा। राजा, यही खजाना मिले। यही मिले? हाँ, यही मिले। खोदी? हाँ, खोदा। सुन रे, तेनहन दोनों मिला ना हेरे, काहे से का हम अकेल हेरब। ठीक है। तेनहन दोनों मिला पनौती है। ए अंधरा, आई लग। का राजा, सोना हेरे आया है, कबाड़ हेरे? कबाड़ न बाटे, ई बोरिया के अंदर बा। चलते किनारे का खोल के हेरब। चला। चलो। ए राजा। आय। राजा, हमहू के लिया चल बे। राजा। ए देखा, खजाना मिल गया तो हमका छोड़ देहेन। जा, अनहरे के सराप है, खाली ओमा दारू के शीशी और चड्ढी मिले बस। ए राजा, जल्दी खोलबा, सबर ना होता है। का खोली रे? बोरिया। रुक, बैठ के खोलत हई। ये देखा, एमा तो खजाना रहने, एमा तो चड्ढी या दारू के बोतल निकरी बे। ई हमका लागत ता चड्ढिए या का राजा? हमारे आटे सारे खजाना खोज में मिली है। लइया मान लग जा सोने की चड्ढी हो, लइया कते। ले बे। कते ले जा। भाग दोनों मिला सारे, दोनों पनौती है सारे। अकेल खोले होइत ना खजाना मिल जात। चला राजा, चड्ढिया दे दे, लड़के बच्चा पहनिए ये 2 साल। चला। चला राजा, जब डिब्बा दे दे हैं तो अपने मेहरारू कह देबी लाली लिपस्टिक धरा। क्यों रे? यही सारे अंधरा क सराप लाग बा, जौन खजाना क खोज में साला चड्ढी और बोतल निकरा बा। क्यों रे?